देखियो रीता, अम्मा एतना घास उखाड़े में बिजी हैं कि हमरे सब 1 घंटा खड़ी ही देखतन हैं। हाँ गीता, हमहू देखते हई, अम्मा तनका ध्यान न देत है। हाँ, यहर वहर घसिया उखाड़े में बिजी है, अब्बे चाहे साँपे बिच्छू काट ले। अरे ये अम्मा, अम्मा हो। अरे बहिनी, तोहरे लोग यहाँ का करत हो? अब्बे हम घास उखाड़ के आइत ना, हाँ? तोहरे सब का करे खेते में चली आई? अरे अम्मा, त का भई, हमहू अरीता सोचन कि टहरत चल चली, वैसे अम्मा के देख लेब, नाई होई घसिया हमरहू लग उठवाई लेबै, लइके चली आई। अच्छा चलो, कौनो काम है, कौनो काम है तो बताओ, और अकेले ना आवा करो। हाँ, साथे में जरूर केहू ना केहू के ले लेवो। काहे से जब से कलकत्ता वाला कांड होई गा है ना, तब से रोवा ठर्राई गा है। बेकसूर लड़की रही डॉक्टर, ओकरे साथे इतना गलत भई, तो यही के नाते बिटियन के बहुत सचेत रहे के चाहिए अब। हाँ। अरे अम्मा, तू भुलात हियो, ई कलकत्ता नाई हुए। हाँ, ई कलकत्ता में ममता बनर्जी नाई कुछ कह पाई ना, लेकिन हमरे भारत में यहाँ भाजपा के सरकार है। हाँ, अब भाजपा के सरकार में कौनो लड़की के ऊपर जे उंगली उठाई देई ना, तेकर अंगुलिया योगी बाबा काट लेई हैं। यही के नाते, हाँ, यही के नाते यहाँ डराए जरूरत नाई है इतना। हाँ अम्मा, सही कहत हिन। हाँ, सही कहत हिन रीता कि यहाँ मोदी और योगी बाबा का राज है। यहाँ केहू नाई कौनो लड़के बदमाश जो नाई नजर उठाए के नाई देख पाई है। हाँ, उ तो ममता है कि कलकत्ता में अपन सुरक्षा न कर पाई। हाँ, और कौनो कार्रवाई नाई होत है, कुछ नाई कर पावत ही। लेकिन ई भारत हुए अपन, यहाँ नाई कुछ हुए, अपने देश में भाजपा का राज है अम्मा, घबराए कौनो बात नाई है। अच्छा चलो चलो, बकवास ना करो हमसे, हाँ, और चलो घरे, कौनो काम रहा है का? हाँ अम्मा, काम रहा है। वैसे नहीं अम्मा ना कि हमरे सहेली लोग आज सभई रेस्टोरेंट जात ही, पार्टी बाटे, एक जनी के बर्थडे बाटे, तो हमरे सथवा में जब बीए हमरे लोग करत रहन है, तो सथवा में सब पढ़े रहन है, तो अम्मा जाए दियो हमरे सबका। नाही, कहूँ नाई जाए के, घर नाई छोड़े खाई। हाँ, चलो घरे तब बताई थे, चलो कहीं नाई जाए खाई। अब का होई, हाँ रीता? ए, कुछ ना होई गीता, तू परेशान ना हो, अब्बे अम्मा इजाजत देबे करिहैं। तो कितनी अच्छी है, तो कितनी प्यारी है मेरी भोली माँ, ओ माँ। ये जो जीवन है, है दुनिया कांटों का, तू फुलवारी है, ओ माँ, ओ माँ। तो कितनी अच्छी है, तो कितनी प्यारी है मेरी भोली माँ, ओ माँ, ओ माँ। ऐसन है फुसलावे क है तो तोहरे लोग से केउ जाने। चलो ठीक है, लेकिन तोहार सहेली घरे आ जाई तब जाए देब। हाँ। चलो ठीक है अम्मा, चलो घसिया हम लोग उठा लिए, चलो घरे। सैया मिले लड़कैया मैं का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं, सैया से मैं कहूँ पार्लर, सैया से कहूँ चलो रे पार्लर, वो तो ले आया पात गोभी मैं क्या करूं, वो तो ले आया पालक मैं क्या करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं। का रे, ते जुआँ हेरत है, जुआँ निकारत है कि ते गाँवे में भिड़ी है, हाँ? गाँवे में भिड़ी है, जुआँ निकाल। अरे जब तक हऊ हेराई ली, शादी बियाह होइ जाई, तो वैसे ना हेराई मिली। ए अम्मा, हम शादी नाई करब। हाँ, रीता के कह दियो, और हम नाई करब शादी, हाँ, हम ही रहब। अच्छा, वैसे 30-32 साल के होई गए, शादी नाई भय बाटे। एक्के बार हम दोनों जनी कह देब, काम खत्म, हेरते है। जौन बढ़िया रिश्ता मिल गए तो शादी ब्याह कई के छुट्टी हमहू लेबै। हमरो जाना बच्चा ब्याह तोहार लोग के कई लेब तो अवजार हमरो बढ़ जाई। हाँ, और हमार का चली जा रही है उम्र धीरे धीरे। हाँ। अरे चाची नमस्ते। अरे खुश रहा बहनी, खुश रहा, खुश रहा। ए अम्मा, ई हमार सहेली हुए आई हैं। हाँ, रेस्टोरेंट जाती हैं, बर्थडे बनी साथे जाए खाई। कहो तो चल जाई अम्मा। चल जा, लेकिन यक्के जनी जा, हमरे लगहू केहू रही। आखिर में हमहू का केहू बनाई खियाई कि नाई खियाई? तोरे सब खाए पी के अइबू, हाँ? नाई अम्मा, हमहू जाबै, हमहू जाबै। ऐसन है रीता, तू जाए दियो। है तू बड़ी हो तो समझदार, इन्हें गीता क जाए दियो और तू रहो। का बड़ी का छोटी अम्मा, जब यक्के दिन के पैदाइश होए। हम और गीता दू जन यक्के दिन भय रहे ना, तो का छोट और बड़ी, और जाए दियो, हमहू जाबै। अरे बच्चा, अब्बे हमार सुख दुख है, अब मरी पड़ी रही, तोहरे दोनों जनी घूमबू। अरे आज तू चल जा, फिर तोहरे कौनो सहेली के बर्थडे रही, या तू वैसे घूमे टहरे चल जाऊ, नाई मना करब। आज गीता क चल जाए दा, और तू फिर दूसरे दिन चल जाऊ बच्ची हमार, है जाए दिया। चला ठीक है, लेकिन गीता एक शर्त है, जाऊ तो हमरे खातिर ना कुछ ले आयु खाए का, हाँ पिज्जा उज्जा ले आयु। ठीक है, ठीक है रीता, हम पिज्जा ले आयु। हाँ चलो अब अम्मा जाई थे हम लोग। ऐसन है, चलो तोहरे अम्मा के प्लान चेंज हो जाए, पहले हम लोग निकल चली। सही कहा तू सखी, हाँ चलो। का मंगाई सखी? कुछ मंगाई ले सखी, कुछ खाई लेबै। पनीर चिल्ली मंगाई ली का, कोल्ड ड्रिंक? मंगाई ले सखी, मंगाई लियो। ए दुकान वाले भैया, कोल्ड ड्रिंक और चिल्ली पनीर ले आइए। ए भैया, जरा एक कप चाय ले आइएगा। लड़की तो इतनी सुंदर स्मार्ट लागत है, लाल सूट पहिने है, गजरा लगाए है कि नजर हटते नाई है। अरे ये सखी, तुहैं एक लड़िका देखत बाटे बहुत ध्यान से, नजरिए नाई हटावत है। अबे सखी झूठे, हम्मे का लड़िका देखी? ए नाई सखी, तुहू मुड़ के देखा। हाँ, तुमको देखा तो ऐसा लगा जैसे जन्नत की हूर, जैसे स्वर्ग से आई परी, जैसे बोलूं तो क्या, जैसे खिलता गुलाब, जैसे बहारों की शान, जैसे उझला की झील, जैसे कैसे कहूँ मैं, कैसे कहूँ। अरे सखी, तो लड़का गाना उना गावत है। हाँ, लेकिन लड़का है सुंदर। अरे सखी, मानो ना मानो, तुहैं लाइन मारत है लड़का। अबे सखी, चुप रहो, हाँ, ई कुल बात हमसे न करो। अब अम्मा हमार जनिहैं तो बहुते गुस्सइहैं। हाँ, चुप रहो। चलो सखी, लेट होता, चलो घरे चली। अरे सखी, कुल खाए पी तो लियो। नाही, चलो, अब नाही मन कहत है, बहुत खाएन। और चलो, अच्छा, जल्दी जल्दी खाओ, खतम करो, चलो। नमु नमु नमु। चलो सखी, अब तो चलो, चलो चली पनीरियो खाए उठा और पेप्सियो पी उठा। अब चलो घरे जल्दी से, लेट होत है। चलो सखी, चलो। अरे बाप रे, लड़की इतनी सुंदर स्मार्ट है। एक बार लड़की जो हमसे बोल देत हाय हेलो, तो बहुत अच्छा हुआ। तो हम तो मने मन उसे बहुत प्यार करे लागेन। हाँ, बहुते प्यार करे लागेन। ई लड़का के देखी तो हमरे मन में से कुछ कुछ होत है। हाँ, पता नहीं काहे लड़का से लगाव लागत है। चलो सखी, चलो। लड़की चली गई, मना कहता रास्ता ऐसे देखा करी। कितनी सुंदर लड़की, हमरे तो ऐसे करेजा में बस गए। लाओ चाय पी ली, लड़की तो चली गई। अब फिर बिहान इहै टाइम ही आइब। भाई बहिन, यहाँ के तो चाय हमें पसंद रहा, अब दुकनियो पसंद होइ गए। हाँ, अब फिर यहीं आई पहरा डारब। काहे से लड़की के जब से दिल के बात बोल नाई दिया भाई, तब तक हमरे दिल का चैन नाई। हाँ। कहो बिटिया, यहाँ बाहरे अकेले बैठ के का करत हो तू? उहे अगोरत हो? हाँ, अगोरत हो गीता का अबहिं? हाँ अम्मा, गीता से कह रहे पिज्जा लावे कई। अब जाना हमरे पेटे में लड्डू फूटत है। हाँ, पिज्जा हमें इतना पसंद है, आई नाई अबहिन। अरे अउते होई, अपने सहेली के साथे गए है। हाँ। अरे रीता, हम आई गए। चली रीता से अपने दिल के बात बताई दी कि एक ठो लड़का मिला रहा कि ना बताई। चलो ना बताई, फिर जब नाम वाम जान ले तब बताई, आगे कुछ बात बढ़ी। आओ आओ, तहार इंतजार इतना देर से करत ही, गुस्सा तो बहुत लाग रहा तोहरे ऊपर। हाँ, लेकिन पिज्जा देख के गुस्सा ठंडा होई गया। लाओ हम पिज्जा खाई जल्दी से, लाओ। अब बहिनी तोहरे पेटे में आग लगे, जैसे कब्बो कुछ पौती नाई। हाँ। नमु नमु नमु। हाँ, एकदम जानो पेट भरी गए। अब बहिनी जैसे लागत रहा रीता तू कहियो पाई नाई हो। हाँ, ई तो कहो कि सहेली ना है, ना तो बेइज्जती होइ जात। हाँ, आ एक ठो काहे बचाई दिए हो? एक ठो बचाई दिए ना कि अम्मा के मन कही तो अम्मा खाई लेइहैं। हाँ। नाई, उहो तू खाई लो, दलिद्दरनियो, हम उहो नाई खाबे, हमें कुल नाई अच्छा लागत पिज्जा सिज्जा। लेकिन दोनों जनी से बताई देई थी कि अब की हम रेस्टोरेंट जाबे। हाँ, काहे से कि उनके कही से इनके सहेलिया कि तुहू के लइके जाबे अब की। हाँ, तो अब की हम जान ले, गीता जान लो कि हम जाब। अब रीता हम मना थोड़ी ना किए, हाँ जाऊ, लेकिन हमरहू खातिन कुछ ले आऊ। हाँ, ठीक बा। आज एक हफ्ता से दौड़ दौड़ आवत ही, लेकिन लड़की अइबे न किहिस। हाँ, आज 8-10 दिन तो होइ गए। बताओ, लागत है उ लड़की का दिल में कुछ हइये नाई हमरे लिए फीलिंग, और नाई तो जरूरे आए होत। हाँ, चलो अब हार मान के जाइत है, चाइयो आज नाई पियब ससुर कई। हाँ, उ लड़की नाई हमसे मिलिस। हाँ, हमरे नजरिया में ऐसे बसी है उ लड़किया। केहू से पूछो नाई सकित, लड़की के मामला हो, मरही लगी हैं। चलो ठीक है, अब जाइत है तब, अब कम से कम एक हफ्ता बादे आइब अब। हाँ, लेकिन एक हफ्ता में एक्को दिन लड़की आइ गए तो नाही, हम लगातार आइब। हाँ। मुझे नींद ना आए, मुझे चैन ना आए, जाओ जरा ढूंढ के लाओ, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। का हो गीता, खाली गोड़वे दबावती तो तोरे ताकतियो लागत है, तू कहाँ खोई है? अरे नाही रीता, ऐसन कौनो बात नहीं बा, अम्मा ताकत नहीं लागत है। तो जस ताकत लागत है भगवान है जाने। हाँ। अरे चाची नमस्ते। के बहिनी, पहचाने नहीं? अरे अम्मा, हमरे लोग के सहेली नाई हो रियनु। अच्छा अच्छा, आवा बहिनी बैठा, हाँ बैठा। नाई चाची, बैठम नाई ना, जात रहन बजारे गुआर, तो रीता वह दिन नाई जाए पाए रही, यही नाते हम सोचन लाओ रीता घुमाई देई। हाँ हाँ, हमहू चलब रेनू, हम चलब, वह दिन हम नाई गए रहन। हाँ गीता, आज जाए कहू ना, हम ही जाबे। अच्छा चलो ठीक बा, चल जाओ। हाँ, अगर हम गए होई तो लड़का से मुलाकात होई गए हो तो नाम पूछ ले। हाँ चलो सखी चलो। ये अम्मा जाए? जाओ बहिनी, काव कह सकी तो कहे रहना कि अगली बारी तू जायू, लेकिन बहुत संभार के जायू है, जल्दी चली आयू घरे। हाँ। हमरे खातिन चिल्ली पनीर ले आयू, ताकि हम खा रहे, हमें बहुत अच्छा लाग रहा। ठीक बा गीता, हाँ जाइत है। चलो सखी जल्दी चली, नहीं तो हाँ कहूँ गीता के प्लान बदल ना जाए। चलो सखी चलो। कैसे गीता जइहे, तू तो हमार सखी हो। हाँ, जैसे मैं वैसे तैसे तू। हाँ, मने तुम्हें नहीं खियाब का चिल्ली पनीरिया? चलो सखी चलो। बताओ हम गए होइत तो कितना अच्छा रहत, उ लड़का से मिल लेत। हाँ, पता नहीं उ लड़का तब से वह दुकानी पे आए कि नहीं आए। एक टाइम हमें प्यार होइ गया है उ लड़का से। बताओ, आज 20वाँ दिन होए, उ लड़की नाई आए। हाँ, लागत है उ लड़की अब नाई आई। सखी, आज मजा आइ गई स्कूटी चलावे में। हाँ सखी, यही नाते तुहें दइ दिया रहन, जवन तू चलाओ, तोहरो शौक पूर होइ जाए। ई का, हमरे दिल में घंटी बजी, लड़की का हँसी हमें मालूम चल गई। आइ गई लड़की, आज तो हम परपोजा कई के रहब, हाँ। ऐसा ना सखी ना, तू ही रहो, अब्बे हम आइत है, हैं? अब्बे हम आइत है, यही केहू आए हमरे रिश्तेदार, वसे मिल ले। अब्बे आइत है, तू ही 5 मिनट खड़ी खड़ी रहो, हम आइत है। हाँ जाओ सखी, हम यही है, जाओ। जी, आप एक बुरा मत मानिए तो एक बात पूछूं? पूछिए, हम क्यों बुरा मानेंगे? आपका क्या नाम है? रीता नाम है हमारा। वो कह रहे थे ना कि आप बहुत खूबसूरत हैं और पहली नज़र में ही आप मुझे बहुत अच्छी लग गई हैं, अब मुझे प्यार हो गया है। हाँ, ये क्या आप बोल रहे हैं? जो मुझे कहना था वो मैं कह दिया। मैं आपको अच्छा लगता हूँ कि नहीं? जी, अच्छे लगते हैं। चलिए ठीक है, फिर अगली बार मिलेंगे, आपकी सहेली आ रही है पीछे। ठीक है, ठीक। तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन। तेरे मस्त मस्त दो नैन, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन। चलता हूँ मैं, फिर मिलूंगा। वैसे लड़का तो बहुत सुंदर है, सुंदर ही स्मार्ट है, लेकिन चलो गीता का देखाइब, हाँ, कि ये लड़का हुआ है। देखो गीता का कहत ही, हाँ, वैसे प्यार हमहू क होइ गए ना, मासूम लड़का यक्के झलक में। ए सखी, हम आइ गएन, कही तो बहुत लेट होइ गया, पैक करवाइ ले, पैक करवाइ ले, घरे चल के खाइ लेबे। हाँ सखी, ठीक है, लेट होइ गया, अम्मा परेशान होइहैं, हाँ, से टहर घूम लिहन, हाँ। रेनू का नाई कुछ बताइत है, पहले गीता का बताइब तब्बे, हाँ। ए भैया, थोड़ा दो जगह चिली पनीर पैक करके दे देना। चलो ठीक है, हाँ, चलो रेनू। देखियो अम्मा, अबहिन रीता आई नाई, एक ठो हमहू गए रहन, केतना सुबेरे आइ गए रहन। अच्छा चला, उते होई, हमहू अब्बे आई डांटब, लेकिन आओ बैठा, गोड़ पिराए लागी एतना चलबू। अरे गीता, हम आइ गएन। ए, कौन कमाल कइ दिहू, एतना लेट काहे आयु है? ए रेनू, टाइम लगाइ दी, उनका कौन कौन रिश्तेदार मिल गए रहा है, ई नाते लेट भई कि कौनो और बात है? अरे गीता, नाही हो, तुमसे कुछ छिपाइब का? मने तुमसे छिपा के रह पाइब? हाय हेलो, मूड सही करो, चिल्ली पनीर खाए खा। जाना तू, हमहू नाई खाए, रेनुओ नाई खाए, लेट एतना होइ गया, पैक करवा ले, नहीं माँ हमरे सबके बाय अम्मो आज खाई है। चलो, चिल्ली पनीर के नाते तुम्हें माफ करित है, चलो खावा जाए। रातों को जगाया, नींदों को चुराया, मेरे दिल को चुराया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे जगाया है। याद तेरी आती है, मुझे तड़पाती है, जागे नैना, सारे नैना मुझको रुला जाते हैं। याद तेरी आती है, मुझे तड़पाती है, सारे नैना, जागे नैना मुझको रुला जाते हैं। लाओ, गीता के अपने दिल के बात बताई कि एक ठो लड़का हमें प्रपोज किए से, हमहू प्यार होइ गए है। लाओ, रीता के बताई का कि ऐसे ऐसा बात है, एक ठो लड़का हमें मिला रहा, पसंद आइ गया रहा। चलो, अभी नाई बताई थे, रही देई थे, बिहान नाई होई, वही होटल में लइके जाबे रीता के। हाँ, रीता के देखाई, रीता के सरप्राइज देब। अब सुबेर होए कैसो, अब बिहाने लइके जाबे। हाँ, कौनो बहाना से गीता के लइके जाबे वही होटल में, अब सरप्राइज देब, उनके जीजा से मिलाइब उहे लड़िका से। हाँ, नाई होई तो अम्मा से कहि के बातचीत कहि के सदियो बियाह होइ जाई। चलो, अब सोइ जाई थे, सुबेरे के इंतजारी है, सोइ जाई, ओकरे बाद अब बिहान देखा जाई। हे गीता, हमरे साथे चलबू बजारे? तुहे एक ठो सरप्राइज देत है। अरे रीता, हमरे मुँह के बात छीन लिहू, तुहू का एक ठो हम्मा सरप्राइज देत है। चलो बजारे में, लेकिन कौने बहाना चल जाई अम्मा से। पागल है अम्मा, हइये नहीं, बगलिया वाली काकी के यहाँ गई रहे, उनके यहाँ रामायण बैठा बाटे। अइहैं साँझे के, तब तक हमरे लोग चल आइब। चलो बजारे, एक ठो सरप्राइज देत है। चलो, चलो रीता, चलो। का भाई, रीता आई नाई? कहे रही है आज आवे कई फोन में। अरे, ई काव, डबल रोल, ई काव, ये तो दोनों जनी जुड़वा हो का? हाँ, हम जुड़वा होई, हम होई रीता, ये हमार बहिन हो गीता, और तुमसे मिलावे खातिर इन्हें लाइन है हम। गीता, ये है सरप्राइज हमार हो, जौन तुमसे हम देखावे आवत रहन बजारे। अरे रीता, ये सरप्राइज तो हमहू तुम्हें देखावे आवत रहन है, ये लड़का से तो हमहू प्यार करी थे। ये कैसे हो सकत है? ये तो हमें प्रपोज किए रहीन है, I love you हमसे बोले रहीन। बताओ, तू हमरे बहिनियों के साथे फ्लर्ट किए हो? हे रुका, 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 एमे हमार कोनो गलती नाई है, हमें कंफ्यूजन होइ गई। हम जानेन कि गीता हुए, गीता जानेन रीता हुए, ओमे कंफ्यूजन होइ गई हमें, हम समझ नाई पाएन। ऐसन है कि अब तुम्हें सलूशन निकाले के पड़ी, काहे से रीता हमार बहिन होए और हम दोनों जनी के प्यार मिले के चाही। हमहू प्यार तुमसे करी थे, यनहू प्यार करत ही। हाँ, तो अगर तोहरे दम हुआ तो दोनों जनी के अपनाओ, नहीं तो केहू के ना पाइबो तू। चलो, हम दोनों जनी के अपनावे खातिर तैयार ही। हाँ, दोनों जनी कई, दुद्दू हमरे मेहरारू रही है, दुद्दू हमारे प्यार। I love you जानू, I love you जानू। I love you too जानेमन, स्वीटहार्ट। अब चलो घरे, शादी के बात कही जाए। हाँ, तोरे मम्मी से अब आई तो तोरे लोग के हाथ माँगइ। ठीक है। काहे दोनों जनी बहुत ताव से खड़ी हो? कुछ नहीं अम्मा। अरे माता जी, प्रणाम। के हो बाबू, हम नाई पहचानन। लेकिन हम माता जी आपको बहुत अच्छे से पहचानते हैं। हम आपके दोनों बेटी को एक झलक देखे और हम बहुत पसंद करने लगे हैं, तो हम अपने घर पे बात कर लिए हैं। हम दोनों लोग से शादी करना चाहते हैं। अरे भैया, दोनों बेटियन से हमरे बियाह करबो, खुश रहबो तू? के लोग खुश रहिए? हाँ अम्मा, हम लोग खुश रहबे, नहीं हम लोग का बियाह कर दियो। हाँ अम्मा, रीता सही कहा थी। हाँ अम्मा, हमहू खुश रहबे, दोनों जनी से प्यार होइ गए हैं तो शादी कर दियो हमरे साथे। हाँ, और बस जानो एक महीना बाद डोली कहार लइके आई। ठीक है भैया, जब तोहरे सबका ना एतराज है तो हमें काहे एतराज होई? वैसे हमारे एक मड़वे में दोनों बिटियन का बियाह होइ जाई, 30-32 साल के हमार बिटिया होत ही, टेंशन होत रहा है। हाँ तो ठीक है माता जी, हाँ शादी पक्का। हमें दहेज वहेज कुछ न चाही, खाली लड़की चाही, हमें पसंद आई गई, हम बियाह करे चाहित है। तब आज से ठीक एक महीना बाद हम बारात उरात लइके आइब। हाँ। ठीक है बाबू, ठीक है। अरे जल्दी आओ, आरती उतारो, हमरे दुद्दू पतोह आई, दुद्दू पतोह। रामू, हमरे दुद्दू पतोह लइके आई ना, आओ जल्दी से। ऐसन है रीता कि सबसे पहले हमार आरती होई, सबसे पहले हम ही परस जाब, सबसे पहले हमरे ही गृह प्रवेश होई। नाही रीता, सबसे पहले हमें प्रपोज किए रहिन रामू, यही नाते पहले हमार आरती उतार जाई, पहले हमार गृह प्रवेश होई। नाही ना, कहन पहले हमार गृह प्रवेश होई, नाही, पहले हमार गृह प्रवेश होई। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा। देखो भाई बहन, गलत फैसला का गलत नतीजा। हमरे रामू दुद्दू शादी कइके आइन, अब पछताए। हाँ, मने बताओ ले, फंसी गइन। यही नाते पूर्वज लोग कही गइन, दुई हाथ से तरबूज नाहीं उठावे के चाही। अब अच्छा खासा घूमत टहरत रहिन, अब दुई मेहरारू झझोरा में पड़ गइन, फंस गइन। यही नाते भाई लोग, रामू हमरे फंस गइन, लेकिन आप लोग सचेत रहो। हाँ, आप लोग के बुद्धि मिले, सीख मिले। तो भाई बहन, हमार वीडियो कैसन लाग, हमार वीडियो देख के बतायो और कमेंट करके जरूर बतायो वीडियो कैसन लगा। हाँ, दुद्दू शादी का परिणाम हुआ था। तो भाई बहन, हमरे चैनल के सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलावें, आप लोग के सपोर्ट का बहुत जरूरत है। तो भाई बहन, हमार वीडियो देख लिए, धन्यवाद।